3 बाजे हैं। चली देखी बच्चा हमार कहाँ पहुँची ही। दादा, बनाई चनाई के छुट्टी पाएन, अब आवे हमार बच्चा खाए। एक ठो पतुआ ही भैया बाबू लोग, ओका हरामजादी का ढसक सवार होई गए। जब सुनिस कि हमार बिटिया आवती है अपने घर से। कहे रहन, कहे रहन सुबेरे उठ जाए सौकियरे, खाना पानी जतन से बनाई लिहो, लेकिन देख लियो अबहीं तक उठिस नाई है, इतना टाइम होई गए है। बताओ, इस केकरे घर के पतुआ होइहैं, 10 बजे भर सोई रहा थी। अब्बे बोलो डांटो तो मर्दे के लगे फोन लगाई दीहैं, कहिहैं कि बुढ़िया हम्मे डांटा थी, बोला थी। का कही भैया लोग, इतना कचुआए ही हमार पटुआ। तो यही नाते बूढ़ा बेकार ही बोलित डांटित है, तो यही हुआ हमार जाई बेजा। अब पतोहे का आछा हम्मे खाना बनावे के पड़त है भैया बाबू लोग। अब्बे हमारी बिटिया आई, दमाद आई है तो काव खाए पियाई देबे, वैसे भूखे पठाई देबे? आय, हमरे घर खलिया थोड़ी जनिहैं केउ, यह कहिहैं कि दुइ कौर खाना नाई बनाए खवाइन। दादा रे दादा, सब बहाई दी तो हम कैसे बहाई दियब? हमार बिटिया हुआ, हम बनाए खवाइब। एक जने अगर उनसे कुछ कहे सुने लागो तो कहिहैं हमसे ना कहो, हमसे ना कहो। काने में खूंटा डाले रही हैं, लेकिन हमारी एक बात सुन नाई सकत हैं। आधा तो वनही बगदाए हैं पतोहिया के, आधा वनही बैठाए हैं मूड़े पर। आने घर के बिटिया हुए, ना बोलो, ना बोलो। एक ठो हमरो बिटिया हुए, जब से जेकरे घरे गई ही, जेकर घर बस गए है घर। आज तक हमरे बिटिया हियाँ से शिकवा शिकायत नाई आए है। इतना हम सिखाए पढ़ाए के भेजे रहेन अपने बिटिया के। एक ठो हमरो घरे आई ही, उजड़ गए हमार घर। जैसे हमार घर रहा भैया बाबू लोग, कि काव कही आप लोग से। केउ आई जात रहा तो बिना खवाए पियाए जाए नाई दियत रहेन। अउ अब हमरे घरे केउ आई जात है तो एक गिलास पानी नाई पावत है। अरे जहिया अखिया मूनब तहिया हमरे चौखटो के कदम नाई धरी कदम। न गाँव वाले दिखाई परिहैं, न एको नात रिश्तेदार अइहैं, यहीं रहिहैं अकेले, लीहैं पूरा धन बटोरिहैं। लियो दादा, कुल बनाइयो लिहन, जिलेबियो बनाई लिहन, रसगुल्लो बनाई लिहन। अब जाइत है, अब अइहैं वइहैं तो चाय पानी बनाइब, दियब पिए हुए का, ई लागे बनाई लेब तो सराई जाई। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। आई गई सुअरिया, अब्बे हमार कुल खनवा खियाई जाई। अब कौन मेर लुकवाई, कौने प्लेट से मूनी, एको प्लेटवो नाई है धरे हन, कैसे मूनी दादा? अब्बे तो कुल खियाई दी खनवा। आओ, किए हुए ही चुल्हिया के लगा बैठी है अंदरवा, आओ। अरे बड़की जिज्जी, बनाए बनाए भयु का? केउ आवत आवत है? बड़ा जल्दी बनाए भयु आज। अरे तू तो बड़ा नीक खाना बनाए हिउ। आज लागत है केउ खास मेहमान आवत है बड़की जिज्जी घरे, तब्बे बड़की जिज्जी बरहउ बिंजन बनाए ही आज। पतोहे का आछत। अरे दखिनहा बहिनी, कहत हिउ एतना जल्दी बनाए भैन? अब 4 ही बजे उठे हन, तब से बहारब, टारब, माजब, सैतब, बनाइब, कुल करत, तब अब जाए के बनाए भैन है एतना टाइम में। एक पाकिट लाए रहन बेसन, तो वही से पकौड़ो छान लिहन, तो थोड़े बचा रहा, कहन ला पकौड़ियो बनाई ली, तो पकौड़ियो बनाई लिहन। नाई जानिउ बहिनी, आज हमार बिटिया दमाद आवत है बम्बई से, 3 दिन का सफर रहा, भूखा प्यासा आवत है, तो कहन लाओ बनाई ली। कहत रहन लाओ जल्दी बनाई ली, आई जइहैं हमार बच्चा तो जाब अपने बच्चा के लगा 2-4 मिनट बैठब। देखत ही एक जनी अबहीं परी ही, उठे के नाव नाई लियत ही। यह हुए दखिनहा, देख लियो हमरे घर के जाई बेजा, हमार बिटिया दमाद आवत हिन तो का वनका केउ नाई हुए? तो का वनके नाई नंदी नंदा हुए? तिनको हौसलवे नाई लागत है कि उठ के बनाई ली, आज हमार नंद नंदोई आवत हिन। अरे बड़की जिज्जी, अब काव कही, अब काव कहे के बाटे। जवन हमरे सबके जमानवा रहा जिज्जी, सैतो, माजो, बनाओ, खियाओ, दिए मूड़ सबके करो, नंदी नंदा आई जाए वनहू करो, उ जमानवा अब नाई रहि गए जिज्जी। अब जीव डरात है काम करे सबके। अब के तो आवत ही जिज्जी, पढ़ी लिखी, का होता कहत हिन, मॉडल, फैशन डिजाइनर, सब कुछ बोलत हिन। पता नहीं का कहत हिन, ज्यादा समझी में नाई आवत है ई नई के जमाना भसवा। अरे जिज्जी, जौन हमरे सबके घरनवा का बिटिया वही, जेकरे घरे जात ही, जेकर घर बसी जात है। और जवन दूसरे घर के बिटियवे हमरे सबके घर आवत ही, तो हमरे सबके घर उजड़ जात है। अब का कही जिज्जी, अकियल चुकियल रही, बनैती खाती रहती सही से। लेकिन हे बड़की जिज्जी, केहू के बोले डांटे भरे के नाई बाए। अब्बे बोलबू तो बेटउओ से चली जाबू। यह होई कि हमरे मेहररुआ का हरदम बोलत ही, थिया थुआ हरदम करत ही, गरियावत ही हरदम। अच्छा ठीक है दखिनहा, तो चली बहरवा देखी, लागत हमार बिटियावा आई गई ही। वनही सुखे से कहे रहन कि जाओ लिहे आओ, तो लागत गए हैं, लाओ मोटरसाइकिलिया का अवजिया आवत है। अच्छा ठीक है जीजी, तो चली थे जीजी, चलो। भैया लोग, वीडियो अच्छा लगे तो वीडियो के लाइक करे, चैनल के सब्सक्राइब करे। अब बहिनी लोग तोहरे सब वीडियो के लाइक वाइक कइ दिया करो, कमेंट शेयर कुल कइ दिया करो बहिनी लोग। और वीडियो के एकदम से सब्सक्राइब कइ दिया करो बढ़िया से।